हाँ, एक मिनट, एक चीजिया तो बाकी है। हाँ, का चीज बाकी? अब कौन चीज है? मेहरुओ में यहाँ आधा चाहिए। ए, चुप रहो ना, पकड़ जबनिया तोर खींच लेबे एकदम बड़ा पागल है, देखा तो मार। इतना निकाल लेकिन फिर। ठीक। हाँ। हाफत हव एकदम, जांगर नाय लागत, एकदम झुरान लकड़ियान जात हव। हाँ, तोही मार भैंस बनी। मंगरू गहराई दिए, चीर दिए अपने भाई। अरे, उसमें इतना बड़ा कमीना है, तो असके बनाई दे तो अब जुड़ता जोश आइ जाई हमरे। लाओ। बनाई दे तो। चुना लाओ। हम जानी थे अपना ख्याल तो हमार रखत ही, बना तो। हाँ, ख्याल रख। हले खाइ लियो, असके लाओ, उन्ने गोहराई दे, मंगरू गोहराई दे, चीरे लकड़िया। अरे ना गोहराऊ है, टेचरिया होन जाता। अरे जब बोलबे ना करबो तो घूमबे करी है यार बाहर। अब कुछ कह डारा करे। मार वार देबे तो का मतलब निकरी? हेलो। हाफत है एकदम, तनको जांगर वांगर नहीं लागत है। इतना चूना मिला दे इसमें। सुन रे पटरकी। का? धान वान तैयार होइगा है। अब तो काटे जाए ना। तब के काटे जाए, हम ना काटे जाब तब। तू काटे जाए हो ना, तबियत अबियत ठीक नहीं रहता, दवाई ववाई के पैसा कहाँ रखना हमको जुटाए पाइबे। तब? डेली दवाई लागत है। अब मंगरुआ घर हुए तो मंगरुआ काटी, ठीक है? तब का, कुछ काम धंधा ना करे जात हैं, कहे चले धनवा काटे। हाँ, धनवा काटे, धान वान काटे ना जाए तो। हम नहीं जाबे काटे। हम पहिले से कहत रहे अपने भैया कहिया कहूँ काम में धंधे लगाइ दियो तो ना समझ में आवत रहा, मंगरू कहिया। का बतावे लागी अब, जब तनी भर मोहब्बत आइगा तो नागिन डांस करत हो, हैं? बताओ ले हाल। अब इतना ना महाई तो क्या महाई बताओ, हैं? अब वो ना नागी, ना तनी भर अगर महाई तो जाए के नी बप्पा से बतइबो, भैया से बतइबो, अम्मा से बतइबो, हैं? दुनिया भर के। चलो ठीक है, अब अच्छे कहा था, चलो उनसे मंगरू कह दियो नहीं काटे धान उन, हमरे वैसे जांगर वांगर ना लागत, तबीयत अब आइगा अकिलिया ठिकाने? का आइगा अकिलिया ठिकाने पे? अपना ना अपने भग गलती धरत हो, मैं बतावत हो। धरी नहीं। तब का? अब सुनो, हम बताई तुम्हें। हाँ, बताओ का कहत हो? अरे हमहूँ पी, तुहूँ पियो। चलो, तो भी लागे अठलाओ, तुम्हें हरदम मुँह भय रहा था, आए? जब हुआ था जब। अरे अब हम का बताई अब? का बताइबो? जो नहीं जांगर नहीं लागा था तनिका दम। हेलो, अरे अब का बताई, शायद बहुत परेशानी रहता है, मिलहु जुलहु ए बतरका, लाओ तो चाहवा, लाओ तो, लाओ पी ली हम चाहवा तो, हम बैठी थे यहीं ना। वो है। ये का भैया? ई का भा, चाय मांगत रहे तो कैसे बाहर आए पड़े? ई का हो गया भाई, तू कैसे गिर पड़े? कुर्सिया का की ले रे? हैं? हम नाई देखे रहन भैया। फाट पड़े। फूट गए मुड़वा। देखा चटाई गए, तब बच गवा। ए, गुरमाई के टखोरो चिलिक गवा। अरे तो तू देखा नहीं रहा है, तू खींच लियो तुरंत। ना, नाई देखे, बतुआ में बिजी रहन भैया, थोड़े कहाँ से आई गए? कहाँ रहे हो घूमत टहरत? वहीं लगी कहाँ रंगलिया मनावत हो तू? रंगलिया नाई मनावत रहन भैया, गए ना घूमे से तनी में चौराहा के लंगिया सब यहाँ। अरे तू देखाबो नहीं किया कि जाए थे बैठे खींच लियो कुर्सी। नाई देखे ना भैया, कसम से नाई देखे, देखते तो हम खींचते ना। चलो अंदर। ज्यादा तो ना चोटाई गयो भैया। चलो घर में पी लिया। अरे भौजी इनके नूरा मिंटिया लगाई दियो। चलो लगाई दियो। हाँ। नूरा मिंटिया तो लगाई देबे। चलो। अरे अब का करी हम? ए सुन बताई सुन। का हो? सुन, ऐसन है ना कि तोरे भौजी के तर तबियत नहीं ठीक है। हाँ, वो तो है। और ठीक नहीं रहती, देख डेली दवाई लावे जाइत है और गिराए दियो, हाथवा हमार उठते नहीं है अब। नहीं बेकार नहीं करत रहे, हैं? गिरा फिराए कर लूंगी। तो तू जाओ, धनवा, धनवा काट डारो पूरा। इनके नहीं चले भरे, कितना ज्यादा तबीयत खराब है भौजी के। मने बताओ ले हाल भाई, अबे सुबेरवा दवाई लेके आए हैं, बेचारी देखो तो नीबर पातर होई गई। ये दवाई वाला हैं? खाली उनके ढुआंग हुए, ढुआंग बा, हाँ, और कुछ ना है। अभी ये कुल बताइबो तू, ये कुल बताइबो? बस खाली इनके ढुआंग रहा है कि करक ना पड़े कुछ। हाँ, करक ना पड़े। हम कहते धान तू ही काटे के, तो तू काटे के, हमार मेहरारू नहीं जाई तो नहीं जाई। अब कलिया गया ना, हमसे ज्यादा तबीयत उनके खराब रहता, कलिया लूह लाग गए, गिर पड़े न खेतवा में, तनतनाई वैसा है। तब हमें नहीं बतावे के चाही? हम अकेला ना जाबे, चाहे भौजी का भेजो संगरिया हमरे, चाहे तू चलो। अभी हथवा नहीं उठा तो कैसे उठाए हम कटबे? नूरा मिंटिया भौजी लगाए दिए बे, ठीक होई जाई। मैं जुड़ते हवा हो उड़ी जाई। बड़के काबिल बना। ये तो होई जाई, हम अकेले ना जाबे भैया। हाँ। जाबे तो तहीं जाबे, धनवा काटे नहीं, समझ लियो बे तू। भौजी का भेजो हमरे संगरिया ना। नहीं जाई है यार। धनवा काट के अब वो का पूरा पीट के। हाँ। और पूरा पैरा। हाँ। लाए के नहीं गाजे के तुहें अकेल। अकेल? हाँ। बहुत होशियार हो तू, एक काम करो, खेतवा तू बाँट दियो। हाँ? खेतवा तू बाँट दियो, आपन आपन काट लियो। हे पतरका! का भवा? हियाँ रे, हे देख के दिमकइया चढ़ि गा। का भवा, का भवा? का भवा, का? अकेले ना काट पाइबे। हाँ, काहे ना बंटवारा करो। घूमे को आज अकेले घूमे। का हे देखो, ई कहा तो बंटवारा कइ दियो, हे देखो, एक है। दिन भर अब पकड़ चचवा दबाइ देब, इनके मरी जइहैं। हम ना मारे भरे खान। ये देखो तुम ये देख लियो। मेहरारू वाली ना करो भाई। का भय बताइयो तो? मेहरारू वाली करी थे यार, का मेहरारू वाली करी थे यार? अब यार बड़कन ही बताओ, 7-8 बीघा अकेले केहू बस के बात है कि काट ली है? अकेले कहाँ काट पाई? अरे तो ई बताओ, हाँ। आज महीनों से ओके दवाई करवाई थे, अब महीनों से डेली जाई थे, दवाई लेके आई थे, अब गिराए दी सब में हमार हथवाई ऐसे उठते नहीं है। अच्छा, चुप रहो तो बताई। सुनो तो बताई भैया, चुप रहा ना। हाँ। यहाँ इनमें मतलब घूमा था, हमार तबीयत खराब, दवाई ववाई कलिया कराए के लेके आए नहीं। हाँ। अरे बैठा जात रहे, पता ना दिन भर के जानी कहाँ कहाँ घूमा था, लेके मोबाइल यार वार बिजी रहा था। अब आए तो इन्हें कहिन कि तार भौजी तबीयत खराब है, जा धनवा काट डारो, का हम अकेले ना काट। इनके लागत है तबीयत खराब है? अरे भैया, वो काहे ना लागत है तबीयत खराब है? कोई बोला करे तब काहे तबीयत नहीं खराब कल यहाँ खेतों में काटत रहे, अकेले घमवा में यहाँ लूह लाग अबे इतने नहीं बंटवारा करवाई, बंटवारा करवाई, बताओ तू। लेकिन हमार दवाई नाहीं सपरा कि ले आओ। तो कहा हमार बाँट फिर मेहरारू दवाई करा जा रहा तू। अरे पूछ लियो, अगर हमसे एक जबान कही सोई कि हमार 10 चक्कर के रन, 10 चक्कर आए हो। 10 चक्कर नहीं इनका तो अंगुरिया पिराए लागे तो दवाई देखो, कभी कही सी बताओ। ना कहीं नहीं, झूठे कहा। ए भैया, एक काम करो, माल बवाल ना करो, अगर ये बाँटे का तो बंटवाई दे। हमार बाँट दिए भैया, मैं अपन काट लिए, हम अपन काट लिए। बटबे ते, बटबे? हाँ, बटबे। बटबे ते? हाँ, बटबे। हे सुनो, प्रधान जी का तू बुला के लेके आओ, बंटवारा आज कइ दी थे। अब आज से तू ना, हाँ। तू जाओ, अकेले रगड़ियो। कर, हाँ, कइ लिए, हाँ, कइ लिए, हाँ। कइ लिए। फोन करी, हाँ। जोगिंदर प्रधान के यहाँ। फोन करके बुलाओ। करो, बुला लियो प्रधान, कहीं आज निर्णय करो, झमेला ना हमें चल पाई इतना। हेलो। हाँ। हाँ प्रधान जी। हाँ, बताओ। अरे इनके झोकन के यहाँ चला तनी बंटवारा करावे के भाई। अरे, ये भाई है का बंटवारा करावे के? नहीं, मार बवाल से मामला नहीं चल रहा। कहि दो जल्दी आवे, वो नहीं चली भैया आज। हाँ, हाँ, बुलाओ जल्दी से, बुलाओ। तब अइबे करी है, आवत है। हाँ, हाँ। ये बहुत बोलत। ठीक है, आओ जल्दी। तू चुप रहा, रह दियो। मुंशी जी का लिए। बड़ा हो, इतना लिहाज करी, इतने बच्चा बोलो का पकड़ भाई। अरे, जाओ, ऐसे बड़ा, हाँ, बड़ा हो, इतना तारी इज्जत करी था। झोकन कहाँ है? बस। वो यार। अब मार दे, मर जाइए भाई। बंटवारा पे होई जी। अब देखो भाई, ज्यादा लड़ो ना ऐसे। हम का करे लड़ी था, खुद आए हैं लड़ाई लागे हैं। तब काहे न करबो उनके वाली, हाँ? काहे न करबो वाली? तब अपने मदद। मेहरारू ना बाजते, मेहरारू ना बाजते तो बस थपड़िया ही दियो। ये तो कुल करावत थी। हाँ, ये कुल करावत। का करे रे, का करे रे, का? हाँ? ए, ज्यादा टटाव उटाव ना, हमसे बड़ा उतना इज्जत करिए, बहुत है जी। अब मार दे, तो बिया कुछ कहे बड़ा भाई हो रहा है तो भाई। प्रधान जी आवत है, फैसला अब तुरंत होई जी, यही होई जी फैसला। मारी इतना बड़ा होई कि हमसे टेटाई? हैं? तू मार डरबो। बताओ। मार डरबो। मार दो मेहरारू भाई, लड़ाओ, हैं? देखा तो एक है, देखा तो। मार डरबो, हैं? देखा तो, देखा तो मुंह पर चढ़ा था, देखा तो। स्लो बोल बे, स्लो बोल बे, स्लो बोल बे। घूम घूम बाजत है। वो मार मारी तब क्यों दूसरे तो। हाँ, ऐसे मार दो, काहे जब वो ए, अरे मार लग रहे। मारे अरे भाई, ए, मार ना करो यार, ए। का यार, तो लोग बवाल करे हो यार, ए। ए, बवाल ना करो। ए, मारो ना तू, मारो ना। ए, का बवाल करे यार? हाँ? मार ना करो यार, ए। अरे भाई यार, कसम से भाई, भाई हो तो यार। प्रधान का बुलाना ए, ना, तू काहे मारती, तू काहे मारती? ए, छोड़ो तो बताए। अरे यार, कसम से तेरे लोग यार। हाँ। ए, ए, देखा तो, देखा तो। अरे, क्या बात है? अरे, हम ही मार, अरे यार, हम ही मार दे यार। अब घर के बात है, बताई, हाँ? अब फोड़। ए, मार झगड़ा ना करो। ज्यादा गुस्सा ना दिखावा, बहुत है। हाँ, उनके वाले करो। हाँ, उनका वाले करो। हाँ, ज्यादा बोलो ना। तुम बाजत हो। तो हाँ? बवाल ना करो भाई, ए। चुप रहो यार। यार, कसम से यार, लड़ाई झगड़ा ना करो। प्रधान जब आओ थे यार, तो क्या यार? अरे, ये तो प्रधान है। जांगर होइगा, जवान होइगा ना, जांगर दिखाओ। छोड़ो। ये कहना था, जिंदा नहीं छोड़ना। ना, नहीं तो तुम्हें वो पूछ दी, भाग मरते हो तू। अरे यार, प्रधान आओ तो फैसला करा यार। हाँ। हवा तो प्रधान। या जाएंगे प्रधान। का हो, जोखन काहे मार बवाल करे? प्रधान जी, हाँ। हम बताई थे। बताओ, बताओ। हमरे मेहरारू की तबीयत खराब। हाँ। और एक दवाई चलत है। हाँ। और तो हमरो तबीयत खराब होइगा। हमरो तबीयत खराब। तबीयत खराब खत्ती बंटवारा हाँ, करे हैं। तो हम कहेन कि भैया रे, ते धनवा चला जा काट ले बाबू। ए प्रधान जी, हमें गलती यही की लागत है। अरे अच्छा, सरासर हमार गलती होई प्रधान जी, तो तू हमें चार जूता मारो। हम कोई कहे ना जाओ। सरासर है? जूता देख, प्रधान जूता ना पहने, चप्पल पहने। अरे भैया, अब एक एक जने बोलबो तब जान पइबे, इतना जने बोलबो कैसे का? पहले हमार सुन लियो। सुन लियो, नहीं। पहले हमार सुन लियो। मिर्चा। प्रधान जी, देख लियो, का कही जो बोले नहीं। देखो, देखो, झगड़ा ना करो, ना, झगड़ा ना करो, ना, वो कुछ प्रधान जी से तुरियाओ ना, वहाँ देखो। बैठ के बताओ, प्रधान जी से तुरई है, हम इनके साथ प्रधान जी, नहीं, नहीं, नहीं। हमार सुन लो। हाँ, बैठ के बताओ। अब बताओ, खड़ा हो तो। इन्हें जब कहेन कि धान काट लाओ। अरे भाई, खड़ा रहे तो यार, डंडा जब धान काटे कहेन, कौन गलती कइ देन प्रधान जी, तू ही बताओ। ना, ना, कौनो गलती ना किए हो। अब धान काटे कहेन, इतने में कहा था कि ऐसा है, हमार बंटवारा कइ दियो। बताओ या का? हैं? पाल जिया के इत्तत से इत्तत करेन है। बाप महतारी इतने बड़े रहे, हक के गाल नाहीं धोए पावत रहे ये। हैं? तब से इनके सब कुछ किहन, हैं? और जब से हमार मेहरारू आई, तब से लड़का घत मानी सीन है, लड़का घत। जबान लड़ावत है ना भाई, ना भौजाई समझत, अब भाई भौजाई, बाप महतारी सामान हुआ था। सवित्री ही, तब और का? नहीं, कहीं इतना बड़ा बाल का बड़ा कह दी। प्रधान के सामने करबो, दुई पुलिस भगवा, चार सोटा लागी, बस सब नशा ढील हो जाए। सुनो, हम बताए थे, सुनो। तू छोट हो, छोट गतिन रहो, तू आपन बताओ, तोहार का प्रधान जी, देखो। हाँ। अब तू बताओ कहानी। सुनो, ये बताओ, ये का 8-9 बीघा खेत है, हाँ। तू अकेले काट लेबो? हम का करे खेत काटे जाबे यार? मैं कहा था, दोनों परानी के कहे के मतलब है कि हम ही मरी अकेले। प्रधान जी कल यहाँ गए ना, दिना में काटत नहीं, उ लूह लाग गए, वैसा तनतना गिर गए, उठे ना आधा घंटा बाद। हाँ। अब ये इन सिखावत ही कि कहो मंगरू जाए काटे, मंगरू जाए काटे, मंगरू ऐसे कटी है। हमार चमकावत कैसे देख लियो? नहीं चमकावत है। चमकावत है, देख लियो। अरे रहा तो, नहीं, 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 झगड़ा नहीं, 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 अरे मार देबै सब, उड़ देबै सब। नहीं, नहीं, झगड़ा नहीं। अबे तो तोरे झगड़ा में कह दिया, तो हमने का करे बोला है? प्रधान जी को बोलने दीजिए भाई आप लोग। हाँ। प्रधान जी से तनिक भर उंगलिया इनके पिराई ना, तुरंत हॉस्पिटल लेके चलो। हाँ, हॉस्पिटल जाइए। अब बताओ, हॉस्पिटल न लेके जाई, बनाए बनाए इतना इतना इन्हें पिलावत ही। दिनक दिना पूछत ना। अरे, तोरे अरे, दिन बिना तो खाए इतना बड़ा होई का, हाँ? दोनों भाई। बिना खवाए। तो ही तो कहा, अगर ये बात कहते, बांट दियो। हाँ, बांट दियो। ठीक है। हम बताए थे, बताए थे। या तो तोरे झगड़वे कइ लियो, ये तो प्रधान के बात या तो बतिये मान लियो। हम तो बात माने के तैयार। का मंगरू, तो बंटवारा चाहत हो? बात करें। हाँ, बांट दियो जाए। बंटवाई दियो। जाए दियो। कितना खेत है? 8 बीघा। तब 4-4 बीघा ले लो, चलो ना। ए, 8 कैसे? 8 कैसे? दादा वाला जोन नमो रहा, 2 बीघा वा, वह जोड़ो, 10, 10। ओका कैसे दे देबे? ओका कैसे नहीं दे देबे, बताओ? काहे? हाँ? काहे? बताओ, काहे बेईमानी है? दादा जी के हर काम हम किहन, उनके गुहमूत हम किहन, तब का इन्हें पाल का इतना बड़ा हम किहन। हाँ? हाँ। और वो 2 बीघा जौन दादा के रहा, वो हमरे नाम में विरासत कइ गए। ये गलत है प्रधान, सुनो, हम बताएं। ये चुप्पे चुप लइ गए हैं, दादा के अपने में राखत रहे और फुसलाए फुसलाए खूब खिया। अरे तो अबहीं तक तो तुहूँ हमरन में रहे हो। हमें बताओ, चुप हो, आज ये बात खुला। देखा तो आज ये बात देखो, हम बताए, सुनो। तोरे दो जने लड़ मारो, मारो, चुपान रहो, हम बताए। तो चलो, जो थाने पे 10-20 हजार दो, बस सुलह हो जाई मैं। अगर इनके नाम में होई गए हैं, हाँ। तो मन तो हिस्सा पइबो नहीं। तो एकरे मतलब वो 8 नंबर बीघा कराए हुई है, तो हमें नहीं मिली। का? हाँ। हम नहीं कराए हैं। नहीं, नहीं, हम नहीं कराए। और रही बात प्रधान जी, हाँ। जाओ छोटवार है, हाँ। 8 बीघा में से एका 1 बीघा ज्यादा दे दियो प्रधान जी। तब तो 6 बीघा ले लो, तू 4 बीघा ले लो, बराबर होइ जाई। हाँ, ठीक है। 6 तोहार हो जाई, 6 इनके हो जाई। हाँ, ठीक है, दे दियो। नहीं। दादा के लेके 6 तोहारो हो जाई। 8 बीघा है यार, तो 8 में से अरे मजा ले आओ, खिल्ली ले आओ का? 8 में से 3 बीघा हमें दे दियो, 5 बीघा इन्हें दे दियो। नहीं, गड़बड़। हाँ, ठीक है। काम करे तो ठिल्ली तो लेबे करिए गाँव भर। 3 बीघा हमें दे दियो, 5 बीघा। हाँ, तो बराबर तो होइ गए, 10 बीघा होइ गए। हाँ। दोनों बप्पा के तोरे मिलाए के, हाँ। 10 बीघा में 5 तोहार होइ गए, 5 इनके होइ गए। हाँ। ठीक? ठीक है। बतिया है नहीं है। और घर में कुछ जौने वरियन, कई कोठरी है घर का। सुनो यार, तोहे जौने वरियन चाहे वही ओर तोहार होइ जाए, तोहे कौने ओर, कोनो जौनी यार, जौनी ओर ही कह दिए, एका वही ओर दे। हमार सड़क के किनारे वाला आर पार ना बुझियो। कना होशियार बना था, सड़किया के किनारे वाला। ना पिरात है, अरे, खड़ा बाट दे, तब बताओ, ये सड़किया के तरफ वाला इनका बोलबे करबे। तो पिछवा हम कैसे आई जाबे? हमरा कैसे मोटर वोटर जाए के मोटरा भरे जगह दे नहीं देते पैसा। हाँ, जगह दे दी है। ले लो 4 फीट। हाँ। ए, नहीं, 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 ऐसा है। यार, प्रधान सुनो। ए, अरे यार। समझाई लियो। ए, प्रधान, सुनो यार। दो ठो सिपाही, 10,000 लिया, गाड़ी चार सोटा मारे, बस हो जाए। ये मजाक करता, लगाओ। जबान लगाओ उनके सिपाही लोग अपनो, दू जन का बुलाओ बस। मजाक ये कुछ जाहिले है यार, तोरे से तो झगड़वे के लिए तो कहा उठ के चला जाई। एक काम करो, इनके पास चलो, नपवाई दो ही। फटाक से चलो, नपवाओ। सुनो मंगरू, हम बताई हाँ, बताओ। ऐसने सड़किया किनारे वाला आर पार तो ना हो पाई। तब? ये हम कहबे दोनों लोग वाला, ये 2 बिगहवा दियत है। अरे प्रधान, जब दिए कहा तो एक मिनट, का बाझा हो यार? बात ई है, उन्हें दादा इन्हें दे के रहे। हाँ, दे के रहे। 8 बीघा में तुम्हें 5 बीघा दियत है। 5 बीघा दियत है। तीन ही लियत है। तीन ही लियत है, ठीक है। तो अधवा सड़किया इनके में रहा है, अधवा सड़किया तोरे में रहा है। सड़किया वाला हमरे दादा के हुए। हाँ, खड़े खड़े बतिया। हाँ, लिखा अब का करी? 2 बिगहवा जो है दादा के हुए। कि तो गोटी डाल लो। तब ये का सड़किया किनरवा नाहीं मिली? सड़किया किनरवा तो और 1 बिगहवा है, सड़किया किनरवा का दीत नहीं है। ई बेईमान लागत है यार। बेईमान है छोकरा। बताओ हम कैसे बेईमान हो? बेईमान ना हो तो ऐसे हम दादा के यहाँ खवाए पियाए के आधो आध ले लो ना दोनों जने। तो आधो आध तो दीत है, अब बताओ कौन मेर देई भैया? तो कुल बझाए हैं यार। रोटवा हुए प्रधान जी, ये रोटवा हुए। हाँ। और ई मेन के रोटवा हुए। हाँ। ये खेतवा होई गवा। हाँ। हाँ। अब ई में से आधा हमें सड़क के किनरवा दे दे, इतना पिछवा हमरे ले लिए। ना, ना, ये ऐसा कराए बंटवारा। खड़े खड़ा बटी, वैसे ना बटी, हाँ, बियर, बियर। हाँ, खड़े खड़ा बटी। हाँ। ये पार तू हो जाओ, ये पार मैं हो जाओ। हाँ। गाड़ी घोड़ा जाए रहा है तो कोई कोई जाए ना। तो चलो, खेतवा पसवा हो जाए बात भाई। चलो, ठीक है, कुल मान गए। चलो, खेतवा चलो, खेत के बाद में देख लो, मामला गड़बड़ाई जी। आओ, आओ मुंशी जी, आओ। कहलिया पिरात यार, प्रधान जी मार दी। प्रधान का चमचा ना, आधा प्रधान का। 100 रुपया से गलत तब याद रखिए। ये वो खेतवा? यही खेतवा होय। हाँ। यही होय प्रधान जी। यही। यही खेत होय। वह हुआँ से हुआँ तक है। ए, हरियो है। वही नापे, वही नापे, वही नापे आधा के। का हुआ यार प्रधान, ऐसा ही से लगा है। निसनिया लागा है, पर यही कहूँ लगा रहे हैं, कलिया रतिया मारे हैं दुई जने। या का खोदे तो यहाँ नापे है यार। हाँ, चलो, चलो। यही तो आधा बाहर ले ले, आधा यहाँ ले ले। आधा केहार के तो लेबो, हमरो बताओ, बाहर लेबो कि केहार लेबो? रुक जाओ पहले। हमारी ये वाला रखो, ये वाला। सही है, तुम्हें तो कोनो आपत्ति नहीं है। जाए दे, जाए दे। सही है। हाँ, ठीक है, जाए दे। चलो, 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 यहाँ पे मामला किया, चलो, हमारा नाप दो बस। हाँ। काल प्रधान जी हो, एका काल खमिया लगवाई दियो। हाँ, लगवा ले। पैसा लगाओ कि प्रधान लगवाइए यार। अरे, लगवा दे, लगवा दे। वोट ना करो दादा, 100 रुपया आधा प्रधान हो। चलो प्रधान, कुर्सी खाली, बैठो। चलो। अब तो खुश है भैया, अब तो खुश है। हाँ, खुश है। खुश है, घरो बांट दिया, छुट्टी मिल जाए, दे दिया। बाकी है। घरा के ना, घरों के बंटवारा कर लियो तू। अब दुई कमरा है, एक कमरा ये ले ले, कमरा ये ले ले, बात खत्म, बात ना करो। ना। बांट दियो। केहार वाला लेबो तू? हमार ये जौन कहा जौने दे दियो। हमारी दुआरिया ठीक है, अपन द्वार वार खोल ले। नहीं, ये हमारे रही। काहे? ये ऐसे हमारे रही। यार, ये देखो। राज जाए दियो, छोट है, जाए दियो, राज ना बोलो, हाँ। नहीं, तो ये बात के का नाम है, हो जाए, सिक्का निकालो। गोटी डाल। गोटी डालो। ई का, ई का? सिक्का और का? ई मतलब जेकरे तरफ जौन आई, हाँ। जेकरे तरफ बिहार के आई, ते बाहर के ले, जेकरे तरफ बाहर के आई, ते बाहर के ले। अच्छा, ऐसे सिक्का उड़ाइबो, सनपूत करबो? हाँ। ई कौन मेर? हाँ, ऐसे। एक काम चलो, हम ला सनपूत करी थे, बताओ। करो। करो, वो हमरा उड़ा, उड़ा, उड़ा भाई, उड़ा। हाँ, तो दोनों भाई रजामंदी हो भैया। हाँ, रजामंदी हो। का लेबो? ना उठाई तब तो बोले। हाँ, पूछो, का मेरे मन में बहुत है। पहले बता दो, का लेबो? हम सन वाला लेबे। सन वाला? सन वाला। चलो, ठीक है। चलो, पूत वाला हमार रही, चलो। उछाल। उछाल बे गधा तारे। वाह, देखो। सन का है यो? सन आवा। सन आवा। हम जीत गए। काहे नहीं मानबो सन आवा? काहे ना उड़ा, चमचवा तो हटा। ए, आधा प्रधान का। प्रधान नहीं, दूसरे को नहीं माना चाहिए। हेलो, प्रधान तो उड़ा। अरे यार, अरे उड़ाओ यार। भाई, हम ही उड़ाई दी थे यार। उड़ा, बड़कना के उड़ा। हाँ। उड़ा। हाँ, फिर देखो, सन, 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 सन होए बे, आधा है। हाँ। तब और का? देखो। आप अब देखो, मान जाओ। अब तो हार लो यार, छोकरा, हार लो। अब देखो। नहीं माना जी। तू नहीं, ना, तहीं उड़ाओ, तहीं उड़ाओ। हाँ, तो तू ही उकर के, ना, तू ही उकर के देखो, हाँ? ज्यादा उकरत हम। देखो, प्रधान जी, हाँ। चुप जा। अब जे एका तू उड़ाओ अब। अरे, दो दो चक्कर तोहर आवा, हम का उड़ाऊ अपने हाथों से उड़ाऊ के खड़ा आए गवा। नहीं, खड़ा है, खड़ा है गवा, तो अरे तू उड़ाओ। वही वरियन लैले काहे परेशान करे भाई? अबे रोड के किनारे जा, ले। छुट्टी करबे। प्रधान जी के हम जुबान पर खाली हम जाइत है। हाँ। चलो ठीक है, ठीक है, वो तू ही का ले लियो, हाँ। जाओ। ठीक। ठीक है? हाँ। ले ला यार पैसा हमार। चलो, ए ठीक है। प्रधान जी। हाँ। वो पैसा कह दे तो अलग दुआरिया खुलवा ली, पैसा ना है। अरे भाई, पहले अरे हम तोरे क्लियर करो भैया, ले लिए भाई, अरे चलो यार, बटवा वैसे हम बताए, बटवा। ना, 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 ले लिए। तुष्ट हो? हाँ, संतुष्ट ना। कि और कुछ बाकी है? भाई, जैसे कौनो चीज बाकी होए, हाँ। तो अभी भी हम एकदम सहमत हैं। हाँ, एक मिनट, एक चीजिया तो बाकी है। हाँ, का चीज बाकी? अब कौन चीज है? मेहररुओ में यहाँ आधा चाहिए। ए, चुप रहो ना, पकड़ जबनिया तोर खींच लेबे एकदम बोड़ा, पागल है, देखा तो मार नहीं पाओ। मार, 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 मेरे का, हाँ? कौन मेरे के कहा था? ए, आप एकदम। हाँ? अरे, एकदम अब बताओ, है, हाँ? अरे, मतलब, तोहार तरफ दिमाग उमाग ना है इनके अकिल। चला गयो ना उन्हीं वरिया। हाँ? काहे नहीं लिए आता हुआ था? मेहररुआ नहीं बनत था। अब देख, अरे, अरे, रहाय दे भैया, ए। अब देख, अरे, अब रहाय दे बे, रहाय दे बे, ए। रहाय दे, रहाय दे, रहाय दे। हाँ? रहाय दे। अरे, मेहरारू कौन मेरा आधा बनत है? अबे, कहूँ मेहरारू कहूँ बंटवारा हुआ था, बूढ़ा। काहे कुल मा भवा अब बताए दे, प्रधान जी, तुम्हें बताए दे। अरे, रहाय दे, शादी ब्याह। रहाय दे, रहाय दे। अरे यार, अब्बे, तुहूँ। शादी ब्याह तोर होई जाई, बहु, काहे परेशान है? हम करवाए देबे शादी ब्याह। शादी ब्याह। ओकरे मेहरून तो हिस्सा लेबो। काहे? बप्पा हमार पैसवा ना लगाइन ना। इन्हें मेरे बप्पा के शादी से भैरा, पैसा बताओ भैरा यार। शादी। अब देखा था, अब अरे जोकर, अरे मारे के सदियम लगा दे जोकन है, एकरे सदियम लगा दे कुछ पैसा यार। का करे बंटवारा कैलिन, सदियम लगा रहे, इनका शादी ब्याह ना कराई देते। ये कमाए के नाई कि ना बप्पा कमाते तब तार शादी की ना, चौ चौ, चौ चौ ना करो इनके। देखा तो कौन में वाला अच्छा, हे भैया, हे भैया, हे भैया, हे रुक जाओ, हे भैया। मारे देखा गया, बचावा, उल्टा उल्टा बोला था। हे भैया, हे भैया। ए, रहा दे, छोड़ दे, छोड़ दे, बहू। हे भैया, अरे, रहा दो यार, हे भैया। भाई हो यार, छोटुआ हमार भाई हो यार। देखे हो? अरे, इतना ना मारो। तई का गए तू बता। मानत बात हो के तनको दिमाग है? देखो अरे, दिमाग ना हो तो का मरवाए डारी? मरवाए डारी तो सोचे तो बचपन से पाले। बचपन से पाले हैं। अरे हमार देखे हो, भाईवा काम में आवा, नहीं तो सारे इकट्ठा रहो तोरे। अटवारा बंटवारा मारा जात हो। गलती हुई गवा भाई। हाँ जी, चलो ठीक है, रह दियो। अरे यार, का यार बंटवारा कराया? चला यार। अरे फिर यार। चला यार, भैया, रहो पहले आराम से यार। सारे बहुत मारे तू, सारे बहुत मारे। सब जा और उल्टे बोलो। अब उल्टे मार खाए वाला करबो तो मार खाबो ना। हाँ, चलो ठीक है। ठीक है, जाओ, चलो, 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 अंदर जाओ।